तोहे भगवती माई लई जाए। का रे, तोके कहली खेत गोड़े बिदा, त कैसन घरवा में ओलियाल गइले है? अरे, तैके बोलावे गए रहे। हम्मे का करे बोलावे गए रहे? आय, ई ना जानत है, बिटिया पतोह सुत्तल है, साड़ी ऊपर बा कि साया, ओलियाए के गइले, ई खोखू सकत रहा है। अरे, त हम ऐसा ना, दमा के मरीज थोड़ी नहीं, और तैके जब सुतही के रहा, त तै अपन तोप के सुता कर, का करे खोल के सुता थी? हाँ, त तोप के घरवा में सुती का? दिन भर त तोपे तोपे हमार गर्मी आ जाता, त हवा न लेबे खोल के। अच्छा, ई बता, दिन रात का हमही ठीका लेहे हई कि हम गोड़बाऊ करी, एतना जाली पूरा घेरे, कुल चीज करे, तै सुतबी खाली? हाँ, त सुतब ने, सुतही बिदा त आयल हीला। आय, बना बना के दे देला, ई कहा के सुकुर हल लील लेवाला। यहाँ का? रतिया में भतरा के ऊपरा टंगिया धक सुता थी, तब आराम ना मिलत, जवन दिना में जाती सुताई। माई के चोदो, मामो तेरा बहिन के। तो माता माई ले जाए, तै बुढ़िया के लगवा चप्पन के सुतल है, तब त ना बोले जाइला। आ तोहार बेटवा तई से सुतल है ना, त तोहरे मिर्ची होई गल ऊपर से नीचे तक ले। हाँ, त हम का कही जात है, समय से सुती थे, तोहरी की नाई दिन रात नाई सुती थे। एक काम करना, त इहे गोड़वाई के बोआई ले सब्जी और सब्जी उब्जी, ओकरे बाद आराम से 4 दिन, 5 दिन बिना छुट्टी कराई ली और आराम से 24 घंटा लेके सुती, समझी? हाँ, तोहरे काहे फोड़िया उभत हुए तब? आ? काहे फोड़िया होत हुए तोरे चुतरे में? हमें कुछ ना होता, एक काम करते, ठीक ना? हाँ। हम पूरा गोड़त है, अब तै चल घास बीन, ठीक ना? हम न बीनब, हमरे कमर में दर्द हउवे, हम घास ओस न बीनब, जान ले। कमर में दर्द काहे न रहे? जब एको दिन भतार के छोड़बू तब न, लेके तो चपकी रहा तू, आराम कइ लेवा करा एको दिन। कैसन भतार कहत रे? ई बता। अच्छा, कुल छोड़, पहले छोड़ कुल। एक काम करना, तै पूरा तार फैलाव ना ऊपर ऊपर, ओकरे बाद हम गोड़त हई। हाँ, गोड़ नावा, घास बीन नावा। अब भतार भतार करबा ना, त उहे भतरस तोरे गणिया में बसवा डलवा के पिटवा देब, जान ले। चल जा जैसे, समझी नहीं त महू करब ना। जवन 100-100 रुपया जात है सब्जी लियावे में, कम से कम बोई देब त ना, तो उन्होंने खाबन रे। नहीं, तू तो थरिया में सुंघबा बस, तू तो खाइबे ना करबा। अब चल बोल जिन, तै तार फैलाव, हम गोड़ के घास बीनत हई। हाँ, तार फैलावत हई। हाँ, चल जो। ओकरी मौसी के लिलगा ले जाए। मार मार के हालत खराब कर दे। उ तार फैलावता, हम फटाफट गोड़ लेई। देखा, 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 करी मौसी के लिलगा ले जाए। अबहीं तक एक तार ही ना फैलाई पाए से। ए बुढ़ऊ, तनी पकड़ा, ओकरे बाद तब बोलिया बाद में। एक एक शाबाश बेटा। बुढ़वा नहीं ते। करे, करी मौसी के लिलगा ले जाए। करे, मैं जब करंट रहा त हमें बताई नहीं काहे ताई। आय? हाँ, त हम चालू करे रहे, हमका पूरा फैला लेब, ओकरे बाद तब जाए के बंद करब। अरे हे भगवान, जौनी समय बुद्धि बचत रहा, एक नींद दिया रहा का कि नींद के गोली खिया के सुताए रहा? पागल कतौ के करे, पहले तार फैलाए के तब करंट लगाई जात है, उधर रात होत के जब लिलगावत है तब की अब हाय। का करे गइला, ओके पकड़ लेहला, नाचे लगला हा, आ? तो तही तो कही पकड़ ला बुढ़ऊ। हाँ, तो पकड़ाए रहे वही बिदा। झटका लगा तब चेक हो जात ना कि हाँ, लाइट हो कि ना हो। अब तो यहाँ से निकल, निकल तुरंत यहाँ से, तै भाग यहाँ से, तै रहे दे काम कराई के, खेत न बोआए, चल निकल। हाँ, तो खेत न बोआए ना, तो जाए को हाँ, भैंसी के खूंटा गाड़ दा, ठीक है? खूंटा गाड़ देब? हाँ। हाँ? एक काम कर, एक काम कर ना, चलता हूँ, हम ठोंक देत है, तै गड़वाई दे, चला। नहीं, तू अगली बारी निहुरा के मार दे रहा, हम न जाबे, जान ले हाँ। अरे, त निहुराई के जब ठोकत रहे, त तोहरे इतना नाई दिमाग कि तनका मुड़ी एहर करे रही, आय? करे, का करे, ऐसे झुकाए रही मुड़िया? हाँ, त झुकाए रहे त मार देते देहला निहुराई के एकदम। अली बाप, अली बाप, इ त बुढ़ऊ निहुराई के ठोके के बात करत हैं। अब इनकल पोल खुले। अले ता भौजी कैथन मुलझाए के बैठी हऊ। हटाओ, तबीयत ना सही है, सर्दी जुकाम हो गला। तबीयत ना थई है, इही त नाते तहित है कि कम से कम एक आध दिन भैया के छथवा दिन थूता कला। आ भगवती काटा ना, सुतले से का होला? सर्दी जुकाम हो गला त सुतल करा। थूते थे तबियत खराब होत है। अच्छा, उ कुल छोड़ा, ई तहा थे ने, अगर आज तोहई बुढ़वा के लंदे हाथ पकड़ाई क होई, तो तू आज तुरंत चला, देखा तुरंते पकड़ाई जाई। का बात करत हुआ? अली, ता बात नाई चलत हई। आज बहिया अपने यही ताने थे और यही आथी थे देखते आवत है, ताने थे थुनते आवत है। हाँ। बुढ़वा दांतू तहे थे न पतोहिया के निहुलाए के थोकई बिना और ओन्हन गएन है। का गजोधर, जब तू आवला तो ये कुल खबर लिया वाला। अरे भौजी, आज एकदम पत्ता हौ कि तू लंदे हाथ दलूल पतलबू। ताहे बताई देई कि ओन्हन खेते में रहेन है, खेते में थे निकलते ओतले बाद घले ओली गएन है। सही कहत हुआ? सही तहा थई। चला चली, बाकी रुका, हम ना जा, तू आगे आगे रहबा, हम पीछे पीछे रहब। अले हाँ, तला पहले इही ना, पहले हाउ दवन है प्रदीप भैया बा, ओनहु के तला बताई जाई ने, नहीं तो वो तो बिथवाते न कलिए। आज तो दलूल पता लई थाउ। आवा जल्दी आवा, आवा तला। चला चली आज देखत ला, तोरो बात सही है कि झूठ, बात है कि झूठ। तू तहा भौजी, तू ए, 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 हाँ, पहले। चला। पहले नंबर तो ए, हाँ। का भइल? पहले बतिया हमार सुना। खजोला, खजोला हमार का। खजोला हमार का। का बतिया भइल, सुना पहले। ओहि दिन खजोला ये पीछे, एक मिनट। कहो बहिनी। का हो? तुहे का छिनराव संगे तो हो गयो? मिल गयो। अरे, वो एठे बात बताऊ ना, हाँ, वो जात ही एकर बात हम कुछ नहीं सब, हमार खटोला ओहि दिन तक पीछे टांग के का है? अले, तू त एकदम बेवकूफ अरे छोड़ा, खटोला, खटोला उटोला पहले बात छोड़ा। आज बुढ़वा ना दांत अपने पतोहिया ते थोतई, लंदे हाथ पतल लेबू आज होते। होतई? अले, सुहाग रात मनावे जात अपने पतोहिया। हाथ? अले, थमधावा भौजी, थमधावा। रंगे हाथ। हाथ? ऐसे कहा? ओकर भसवा ना समझलू, ऐसे बोलबे करेला। अले, ई टाइम पास तू थपताई देबू त का वहाँ दाबू बाबा जी ते घंटा हिलावे? आय? नहीं, तहार घंटा हिलाई। हमार बाद में हिलाऊ, पहले दवन लोग। पहले ही बताओ तो खटोला का करे? खटोला हमार। खटोला घले धले है, धलुआ डाले है। ओ पाए ते तू एतौ दिन धुल लू, फेर उतार। धलुआ? अब पहुँचाई दे। धलुआ। जाए दे, ए दीदी, ए दीदी, सुना पहले। अगर जहाँ से तो हाथ तोड़ दे साहब। अले तबे तो चला, पहले हाउ जवन उ बतावत है, ओके देखा ले, अगर झूठ बात रही ना, बाकी हाँ, बुढ़वा जात हो पतोहिया ठोका। हाँ, और रंगे हाथ कहत हुआ, ठीक, आप समझ में आल ना? हाँ। एक काम करा, सुना, सुना, इनके ना पकड़ा, इनके पकड़ा, एमा बंद करा। अगर आज के बात झूठ निकरी, तो इनकर खातिरदारी अरे, तो हाल तो ई बुढ़ा, ई नदी, मतलब, ई छिनरावा जौन बा, तुतरावा झूठे में आता है। अले, धूथई ना तहत हई, अपने यहीं आथी थे, देते आते ताने। अगर बुढ़वा आज पतोहिया का पैर ना ठोकता, तो कि हम ठोकब। एके पहले बंद करा, पहले एके बंद करा। अरे भौजी, ता तो हाल नहीं, नहीं, नहीं। उतने मोट दिमाग लगा दे। हाँ, हाँ, चला, हमार दिमाग तू ना जाना। अरे नहीं, हमें याद कर रहा, अगर बुढ़वा आज पतोहिया नहीं ठोकस, तो के हम आज ठोकब। ठोक दे बोले, चला। अरे तो हमें तो बंद कर दो। चप्पल निकाल के चूल्हा वाला धरा, चूल्हा वाला। जा, ओही में पड़ल रहा। ओही में रहा। ओही में पड़ल रहा, चिल्ला जिन। अरे हम हो लिया, चला ना। नहीं, जब तक देख के ना आई, तब तक। हाँ, अगर अब के हमार टटरा टूटा या कौनो भी नुकसान भा, चोरी चमारी भा, तो का ऊंचा ऊंचा आई बात शांत हो। अरे हम हो लिया, चला ना। अरे अखिया फोड़ दे पास लगा। ओही में रहा, पहले पता करके आवल जा, तब तोहा खोलल, यही में रहा। गोवा फंस गया हो। तू गोवा फंस गया। चला, अरे भौजी, हे, हम हो लिया, चला। बोला जिन, नहीं, बोला जिन, वही पड़ल रहा, वही पड़ल रहा। चला, अच्छा, देखा। हम हो लिया, चला। ये हाथवा अंदर करा, नहीं तो मार देबे। चला हो। चला, देखल जाता। ए बहिनी, अरे, ये तो सिड़कनी मारे हन इन्ने। लगा तो झूठ बोलत रहला, इन्ने तो कहत लगा जो नदी गाड़े के पूरा झूठ बोलत ही का, हाँ। घरे में बंद कइ के आए नहीं। चला, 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 पूरा नाम सन्नाम कर देता है। और इन्ने बेचारे देखा सिड़कनी मार के तो गा है। तो गा नहीं, कुल बाजार उजार करे, चला, चला, चला। हे पतोहिया, चल ना, तैके हम कहा थे, ते खाली पकड़ ली, हम ठोक देब ना, नहीं तो अकेले कैसे ठोकब हम? नहीं बुढ़ऊ, हम न जाबे। जब देखा तब हमेशा ठोकाए तो रहाला, हम न जाबे। अरे तो तब हम अकेले कैसे ठोक लेब? हाँ, तो अकेले जाके पकड़ के ठोक ला, हम ना बेटवा भतार तो भेजे हाथ गन बड़ परदेस, हाँ। और यहाँ अपना घर में मजा, मजा मारत है। खोला। चल ले, चल पतोहिया, चल। चला। निकला। तू आवा। तू आवा। बताओ, छिनरावा, त इहाँ घरे में जाके ठोकत है पतोही के, ऐसे अच्छा बेटवा अपन ही रखे होते, बुढ़ाई बने बियाह कैले होते, एकर भतार का के भेजे? आय। परदेस। करे इन्हन का बोलत है रे? उहे पूछ जवान जवान का करत है? ठोका था। अरे बाप रे। पतोह नहीं त। अब ना ठोक पइबा। कैसे छिनारी तो पतोह? आज ना ठोक पइबा। कैसन, कैसन, अब ना। कैसन ठोका का रे? आय? का ठोकत रहली घरे में बोल? आय? बुढ़ऊ बतावा का ठोकत रहली? अब बुढ़वा ना ठोक पाए, हे। देखा? हे, खून की बुढ़वा के। का बोला बुढ़ऊ? कैसन बात किया तू बा? हाँ, छिनरा अरे, करी मौसी के लिलगा ले जाए। करे, तोन्हन तो अगले जनम के गुंडी रहू का रे? कैसन गुंडी? कैसन गुंडी हो? जब तोरे जैसन छिनरा ये गाँव रही है ना, गुंडी से गुंडा बन जावे के परे, समझे रहो? और नहीं गाँव छोड़ चला जाओ, जो ही पता चाहे ठोक, चाहे ठोकवाओ, चाहे ठोकवाओ, लगाई डाल, चाहे मुझे इन्होंने का सोचा का समझत है रे तोहन? जवन ठोकत रहो, जवन ठोकत रहला। मारा। ई का हौ? का हौ? डंडा हौ। डंडा। डंडा हौ? ए का हौ ई? चोक कैले हुआ। चोक करे है ना, केथा बिना? हमें का पता? गाड़ी ना आवी। तोहरे? अपने आप तो हिया के, हमरे ना आए। पहले सुन, ई हम चोक करे रहे, ई खूंटा ठोकै बिना, उहे हम एके कहत रहे कि पतोहिया चल तनी का कही जात ठोकवाए ले, अकेला ही पकड़ के हम मुहरा चलाइब कि खूंटा ठोकब रे, तो धन, जवन ई सने सुनत रहे, के बताए रहा पहले ई बताओ। गजोधरा। गजोधरा। आय? ई गजोधरा, आज ओके मिले ने तो ओकर धई के ने, ऐंठ पैंठ बंद कई के आल है। घरवा में बंद करे अपने चुलिया वाले में जाके बोले पूरा एकदम दुनिया एक कह दे बताए कि का हमार मतलब छुआ करे, बड़प्पन करे, हम बंद कई के आए घरे। हाँ। पहले यार सुन, अच्छा, इहे कुल खबर तोहन सुनाई बिना रहत रे। तो उ सुनाई तो हमन सुनबा करल जी ना, कनवा फोड़ और तै सुन। और जवन पहले सुना, अपने पिछवाड़े बाथरूम बनाए है, ओके हटाई जा। हाँ। काहे से कोई जाके हगन मुतत है, तो भाई जान जा सकुल। एक चीज बता देई, हमने खेते में रहे, काल एकरे मूड़े में खूंटा ठोकत रहे, लग रहा। तब ई कहे कि बुढ़ऊ हम आज न ठोकवावे जाबे, तू जाके अकेले ठोका। और तोन्हन का सुनत है, अरे बप्पा रे बप्पा, हम्मे लागत ना, तोन्हन के भतार तोन्हन के ठंडा नाई करत, तबे तोन्हन नाई। बोलबा फालतू, तू ठंडा करबा, बोलबा, तू ठंडा करबा, छुआ हो। हाँ, तनी समझा दू इनके। मौका देबू ना तो ठंडा कई देब जरूर है। हाँ, एकदम सही बात है। हमेशा पतोही वाला भाषा नहीं बोला कर। अरे, तो ना नहीं रहा, तो ना नहीं रहा, हम एकरा घरे से आवत है, ओकरे सारे गाने में डंडा डाल के कटे धरा के। बुढ़वा रख ले हमार चनवा। झूठ बोले। ऐसे रखे हो तनका देखा दा तनी हमने से। नहीं, पैरे रे भी जना दे, हमार बुढ़ऊ रख ले हमें ना, और मिली उली ना, उ चैन जौन दिमाग लगाओ ना, उ मत हटाए ला अपन दिमाग। गजधरा चुरायो रात नाई बा, देख लेवा कर दिन हम दो तीन बार, गजधरा ले जा। नाई, उ बुढ़ऊ खाते में हुए, अगर गजधरा चुराओ भी दाइबो करे ना, तो बुढ़ऊ ओकर गणिया देख के फाड़ देंगे। करे हे, त ई का बतावत है इन्हन के? चैनवा के पूछत हन। का भयल? बताओ तै कुल ही, अब जाए गजधरा के मिल ले, तहु इन्हन के साथे एकदम पगलाए गई। अब हम चलते कूलर चलाए सुतत। ए बुढ़ऊ, चलावा चली। बुढ़ऊ के अलग से मतलब बाकस बा, तोहरे बाकस रख। नहीं, बुढ़ऊ के अलगे से बाकस बाटा, उ आपन अपने बक्से में रख ले हुअन। इतना बड़ा घरवा में कय ठे बक्सा हो? पाँच छह ठे बक्सा हो। ताला छोटका वाला लगा कि बड़का वाला? नहीं बा, तनी बढ़िया बाटे। पकड़े को टूटी की ईटा उटा से। अरे बहिनी, पहले छोड़ा गजोधरा के चला पकड़ा, ओकर लतियावे के बाटे। का करे, वहाँ चाबी ले, चाबी ले, ले, ले जा। आराम से तो। अरे बुढ़ऊ, चाबिया ले भाग गइल, पकड़ा हो। अरे बेवकूफ मेहरारू, तोन्हन जैसे पागल गांव भरे खइन, वैसे तहू पागल बंदी। ई का करे आलन कुल? अल्पिन लगावे आई रही। करे देख, इतनी बड़ी चोट्टी नाइन कि तोर अल्पिन ले जाए, तैके फेर लगाए के जात है। अल्पिन के चीज ना ले गई, लेकिन तोर चाबी लेके चली गई। चाबिया लेके गई है ना, वो खराब ताला के रहा। और तै ना, उन्हन के पिछवा का लगी रहा थी, उन्हन तो देश भरे के छिनार हईन, उन्हन पूरा गांव बदनाम करे हईन, और साथे साथे हम्मे सबके, ते तै का उन्हन के पीछे लगी रहा थी? पहले चला गजोधरा को के पकड़ को के मारा। गजोधरा के तेल लगावे, तै जवन चैन और बतियो उन्हन के बता दी, अब तो उन्हन काई रहा, तनका बढ़िया, मतलब, ताला जौन रहा, ओकर चाबी दे छिन रहू। खराब कर दे दिया, सुनत रहे इसे कि सही ताल चाबी हो, खराब हो। हाँ, सही। हाँ, ले जा, ले जा, ले जा, ले जा, ले जा। हाँ, सही, सही। रुको, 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 रुको। तू हो चल जा रे, जा ठोकवा ला। आवा, आवा, हाँ, आवा। बहुत बढ़िया कहला, अब जाके गजोधरा के ओखम फाड़ के आई। आए हम जात हई, तै रह, तै घरे रहो, हम जात। नहीं, हमहू चलब। आए? हमहू चलब। तै का जाबी, तै जाबी, फेर अब हाँ उन्हन गहना वाली बात करिहन। अरे बहनी, इतना बड़ा बड़ा हार ले रहू, कहाँ रखे हऊ? जाऊ मुँह खोल के बतियावे लगू, बता तो बुद्धि माई। करी मौसी के लील गाले जा। जा तो ही जा, जा तो ही जा। जा तो ही। अगर मौसी से बियाह करके लिया होई तबो सही रहा हो। चल जा, नहीं तो अब दिमाग जिन खराब करिहा, तोड़ तार देब टटरा पटरा तोहार। तो है तब हाँ आवत है, तब बतावत है। जात हम कतौ न जाबै। अब जात है खूंटा गाड़ के आई अकेले। हाँ, तो जा गाड़ आवा खूंटा, उहे तो चाहत रहे कि अकेले जा गाड़ा। यहाँ खूंटवा के संगे संगे गड़ियो मराए लिया, मराए के आया। हमेशा ले इतने बात। आवा, आवा। एकदम सही कइला, आ जा खूंटा गाड़ी आवा। अब त हम सोचत हई ना हाँ? कि तू बहुत थक गहू और हमहू थक गई ना। हाँ। त तोहई का करी कि तोहरे बाबू के और तोहरे मौसी के बोलाए के तोहई घरे भेज दे और तोहरे मौसी के कुछ दिन बिना यहीं रख ले। तू काहे बिना? आय? तू काहे बिना कि तू थक गहू, अब वो बनाए खियइहैं और तू जा घरे, समझ गऊ? तोहरी इतना पागल दुनिया में हम मेहरारू देखे ना। कैसे बुढ़वा हमके पागल बोले रे? पहले रुक, कैसे? पहले रुक। हाँ। अच्छा, ई बताओ, ये रहो, ये रहो। ई बताओ, कौनो गहना वाली बात, घरे वाली बात, केहू बताई जात है का रे? उ पूछत रहन त बता देले। पूछत रहे बताई दे। हाँ। आय? जौन पूछे तौन बताई देबी? हाँ, बता देबे। एकरी मौसी के लिलगा ले जाए। अब बताई दी तई ना, बताई दी कि इतना बड़ा करधन बनवाए है और इतना मोट मोट पायल बनवाए है, ओके हम अपने लकड़िया वाले बक्सवा में, इतना बड़ा डब्बा है, ओमा तीन डब्बा डाल के ओही के अंदर लाल कपड़ा लपेट के रखे है, उहो बताई दी। हाँ बुढ़ऊ, हमें नाहीं पता रहल है, इतना बड़ा बड़ा गहना बनवाए बाटा। चला जान गइली ना, इतना ढेर के गहना बनवैले हुआ, कुल बक्सवा में रखले हुआ, अब उन्हें पूछिए तो बता देबे। एक से पागल है। ए बुढ़वा, चल जल्दी पैसा निकाल अब। ई आगल पागल कहाँ से आ गए रे? आगल पागल नहीं, पहले सामने दे, तुरंत निकाल ले, तुरंत गोली मार, तो और बेहूँ मारो, दोनों मिला के। जल्दी लिया। करे, कब तक घर मोरे है? तो इतना तटिया है कि हम सोची कब ले बुढ़वा निकला, लेकिन बुढ़वा इतना तटिया है कि घर में से निकलता ना रहा। अब जल्दी जो लिया। कै दिन से रहला हो भैया? जो जिस दिन रही, हम बकवास ना कर रखो। अब तुरंत लिया, तुरंत निकली हम। कब लिया ई? सोनवा। कवन सोना? जोन बताई, रुक जो। अरे हम ना रखे पतोहिया ना, हम ना रखे। ना, ये बुढ़ऊ रखले हुआ। जो जल्दी लेकर। कहाँ रखले हुआ? जो बक्सवा में हो गए। तुरंत एकदम लेट होता हमें। तो भाई जा कहूँ बैंक में डाका मारा, तोरे मतिन खाली ना आइले हम। कई दिन से हमारे घरवा तई रहे रे। तोरे घरे हमें आज एक हफ्ता ए, बुढ़ऊ, बक्सम ना है। जल्दी तो का बुढ़वा ने तोहने दोनों मिला गोली। अच्छा, अच्छा, अच्छा। बुढ़ऊ लेके आवा गाना। मार दे, मार दे, मार दे। मार दे, मार दे, मार दे बुढ़ऊ। मारी गोली। तोहरे जौन बैगवा बजरिया लग जात थी, वही में धरे हई हम। कहो बुढ़ऊ, हमरे बैगिया में धरे है। तो हम बकवास तो नहीं करत, लिया जल्दी हाँ, से। ए बेटा पे धरे हई वही अरे, हमहू तोहर बक्सवा हेरत रहे, ना मिलत, हम ना जानत रहे। हम चेंज रोज करत रहे थे। जल्दी मंगा बुढ़वा रे, नहीं तो पहले आए के मिल जाए, तब तो के गोली मारा। ओए, तब ना दे भाई, भाई। ला, ये ढेर के बा। और कहाँ हो? अब बस, अब ना हो। नहीं, अब लकड़िया वाले में बुढ़ऊ अबे। झूठ बोल बे, झूठ बोल बे। अरे ना, ना, सही में कसम खाती, कसम खाती। जल्दी लिया, नहीं गोली मारा। अरे ये हाँ, जल्दी जा लेकर बस, जा। ई बुढ़वा रख ले, बुढ़वा। अच्छा, हम लेके आओ थे, लेके आओ थे। हम तोरे साथे चलो, चल। लेके आओ थे, लेके आओ थे। ए भाई, जान बचा के भाग ला, ओकरे बाद देख जाई। ए, पता ही दे, दे, अब हम बाद में आई तोसे मिलब। कहे है बुढ़ऊ, कुल पैसवा दे देला का? पागल औरत, तोरे के नाते आज घर बर्बाद हो गया। उ सरवा का गहना है रे, कुंडी खोल के तीन ठे 100-100 वाली गड्डी रही, लेके गा, लेके गा। अब ला खाऊ बाबा जी के घंटा। अरे मौसी, निकल के घरे, निकल। अब आई तू घरे हमरे।